हमारे माता पिता का, हर एक नहीं, लेकिन कुछ युवा हैं जो माता पिता का सम्मान नहीं करते। उनकी बीवी आ जाती है, ऐसा व्यवहार उनका बदल जाता है बाबा जी। उस व्यवहार को ऐसे लगे कि मैंने गाँव की भाषा गाँव में लिखी है, तो आप लोगों का भरपूर आशीर्वाद चाहूंगा। गाँव की कविता का जो शीर्षक है, जोरू का गुलाम है। जोरू का गुलाम। ये याद नहीं आ रहा है तो आप लोग आशीर्वाद प्रदान कीजिएगा, क्योंकि आपके गांव का लड़का खड़ा हुआ है। जब इसको यहाँ आशीर्वाद नहीं मिलेगा तो आखिर आशीर्वाद इसको कहाँ मिलेगा? मिलेगा, भरपूर मिलेगा, सुनाइए, भरपूर भैया। अबके जवान जोरू गुलाम अम्मा बप्पा का भूल गए। वाह, वाह। मेहरी पाइन नेता भइया गोबड़ौरा मेरे के फूल गए। क्या बात है। अबके जवान जोरू गुलाम अम्मा बप्पा का भूल गए। मेहरी पाइन नेता होइगे गोबड़ौरा मेरे के फूल गए। अब नेता की स्थिति में कैसे पहुंचे मित्रों? जब उनकी बनौर हुई तो समझ लीजिए टिकट कंफर्म हो गया चुनाव, और तिलक में चुनाव फाइट कर लिए, और शादी होते होते, बीवी आते आते कैबिनेट अंदर करके मंत्री हो गए, कोई दिक्कत नहीं रह गई। क्या बात है। तो इस प्रकार से नेता हो गए। मेहरी पाइन नेता होइगे गोबड़ौरा मेरे के फूल गए। और जे पाल पोस के बड़ा कीन तिनके आसम पानी फेरे। पानी फेरे। जे पाल पोस के बड़ा कीन तिनके आसम पानी फेरी। और डिग्री ले लिहिन बीएससी के, वहाँ अंग्रेजी दुल्हन है। अंग्रेजी दुल्हन है, क्या बात है। और वो अंग्रेजी दुल्हन आने के बाद घर की रसम भी अंग्रेजी हो जाती है, सिस्टम भी बदल जाते हैं। जी। डिग्री ले लिहिन बीएससी के, वो अंग्रेजी दुल्हन हेरी, वह चंद्रमुखी लागे इनका, वह चंद्रमुखी लागे इनका, वकरे बाहन मा झूल गए। अबके जवान जोरू गुलाम अम्मा बप्पा। अम्मा बप्पा। बहुत दुख है, अम्मा बप्पा। बिल्कुल, दर्द तो गहरा है गाँव का जो है, हर गाँव का दर्द जो मैं जिया हूँ, जो देखता हूँ आस पड़ोस में, वही रचनाएं हैं, कहीं दूर की रचना नहीं है, जो यहीं पर मैंने देखा है, समझा है, उसी को मैंने अपनी कलम के माध्यम से अपनी रचना बनाई है। आखिरी अंतरा इस गीत का सुनिएगा आप लोग। स्वागत, स्वागत। कहीं ये घर मार्केट जा रहे होते हैं तो घर वाले कुछ लाने के लिए कहें तो ऐसा आंख तानेंगे कि घर वाले ब्लड प्रेशर उनका हाई हो जाएगा, या ब्लड प्रेशर के मरीज हैं तो मर जाएंगे, ऐसा आंख तानेंगे। घर वाले कहाँ ये लई आयो, सुनते घनी झल्लाई जाए। झल्लाई जाए। और घरवाली के बानी सुन के मन अति प्रसन्न हर्षाई जाए। और वह एक कहीं दुई ना, वह एक कहीं दुई नाम, और रिश्ता नाता सब भूल गए। अबके जवान जोरू गुलाम अम्मा बप्पा का भूल गए। अबके जवान जोरू गुलाम अम्मा बप्पा का भूल गए। आदेश मिलेगा तो फिर पुनः आप लोगों की सेवा में आऊंगा। तब आप लोग सुनते रहिए।